यह देखो, अबहीं काल देखी के गयन है, त दुइ तीन अमरूद निचवो लटकत रहा। बताओ कवन भतार काटी आग तूरी कई लइके चली जात ही हैं, कौनी केकरा दीदम डेरनाई है। बतावा ले हाल, मेहनत करे हई हम, बोए बैठाए हम हई, त तूर तूर ये भतार काटे लोग आए आए लइ ले जात ही हैं, बताओ नुकसान केकर जात है। अब कुछु नाई करब बहिनी, चली त यही अमरूद के पेड़ चढ़ के बैठब, आ देखी त कवन भतार काटी, कवन पूत काटी आवत है, आ तूर तूर हमारे अमरूद लइके जात है। आज हम बैठ के यही पेड़ पे देखब, अंदाजब कि के के आवत बा हमरे खेते मा। हाँ, अब यहाँ ठीक बा, यहाँ से देखब कि कवन भतार काटी, कवन पूत काटी, कवन दहिजरी के पूत आवत बा हमरे खेते मैसी, हमरे पेड़े मैसी अमरूद लइके जाती बा। जाना मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जाना मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे मोरी मैया रे, ई झिनकुआ के बप्पा का करे आए हैं? और बचपन का प्यार, बचपन का प्यार भूल न जाना, ई का दादा? कहूँ ये नहीं तो नहीं अमरुतवा तूर तूर केहू क दिया थे ददई। हाँ, तबे हमारा अमरुतवा कुल खतम होइ गए। देखो किनारे किनारे एको अमरूद रहि नाई गए। कहाँ रहि गई जानेमन, अबहीं नाई आई? हाँ, नहीं तो जल्दी आ जाती तो ठीक रहा, नाई कहूँ हमरे मोटकी जान जाई तो हम पकड़ गए ना, तो बड़ी बवाल होइ जाई। मोटकी हमें जिए ना दी जिए। अब पता नहीं कहाँ रहि गई, कितना देर लगावत ही। जानेमन, ओहो, कवन जानेमन हुआ, तनी हमहू देख लेई तो। कितना देर लगाए दिहु, हम कब से इंतजार करीत बाटे हम। हाँ, जानत ही चुप्पे चोरी कौनो मेर तो घर से निकरी के आयन है, और अब कहूँ हमरे मोटकी जान जाए तो का होई, बतावा ई। का करी बनवारी, कौनो मेर चुप्पे चुप्पे हियाँ तक पहुँचन है। जानत हो, के बाहर से ए ललकी, के बाहर से ए ललकी बलावा करत है। कौनो मेर चुप्पे चोरी हियाँ तक पहुँचन है। अब जल्दी से बताओ कमवा काव रहा, नहीं तो हम जाई। अरे मिले खैती बोलायन है, और का करे बोलाई बाय, कवन काम है? पहले हमार वादा पूरा करो तब हम मिले आइबे, नहीं तो ना आइबे। तुसे कह रहा ना, मैं कहती झुमका ले जा, झुमका लियो ना, अब हम नहीं मिले उले, अब जाइत बा। अरे अरे ललका, गुस्साओ ना, झुमका क बात करत ही, तुहा कहती झुमका कंगन हार कुल गढ़वाई दियब हम, टेंशन ना लियो। अच्छा एक दाई गले मिल लियो, आ अब की मिले जब आइबू त तुहा कहती हम झुमका लइके आइब और साथ में कंगनवो लइके आइब। एकरे लिए बिल्कुल टेंशन ना लियो तू, तू जवन मंगबू तुहे लिए सब कुछ हाजिर है, हमार जनवो हाजिर है। अच्छा ठीक बाटे, आओ तब गले मिल लिया थे जानेमन। अरे मैया रे मैया, हमार किस्मतिया फाटि गए, फाटि गए किस्मतिया हमार। झिनकुआ के बप्पा दूसरे के जाल मा फंसी गए। बतावा बहिनी, हम्मे खैती कब्बो एक ठो पितरिया झुमका ना लाइ दिहिन होइहैं। अब बतावा का झुमका बाली कुली लाइ के दिए कहत है। यही हुए देखो मेहरारू कौनो कदर नाई है, आ दूसरे मेहरारू इतना मने भावती है। अच्छा ठीक बाटे बनवारी ना, अब गले मिल लिया ना, अब जाए दिया, अब दूसरे दिन मिले आइब, नहीं बुढ़िया हमरे जान जाई ना त बवाले बवाल होई। अच्छा ठीक बा, जाओ, लेकिन एक ठो किस्सिया तो दे दियो। चला बस आई गया, अब जाई। हाँ हाँ जाओ जाओ, हमहू जाई, नहीं मोटकी रहिए ताकत होई कि कहाँ गए झिनकू के बप्पा। अरे वही बहिनी जाइत बाटे, हमार किस्मत तो ऐसे फाटी गए, हमार मर्द दूसरे के चक्कर में फंसी गए। अमरूद झमरूद रखा का करब कौने दिन रात खैती, जब हमार जिंदगी नरक रही त अमरूद झमरूद रखाए हमें कवन फायदा बाटे। जाई दे, अमरूद झमरूद हमें नहीं रखावे के। या जीजी, या देखा, कितना बड़ा बड़ा फरा है, ला तूर लिया जाए हरियन का तो। का बताई, जात रहन मिलके घरे, और फिर रहिए मासी दखिनैया बला लाई, और फिर हमें आवे पर हमरे घर वाले हेरत होइहैं कि कहाँ गई, कहाँ गई। चलो, जान थोड़ी पइहैं, जने की दखिनैया साथे गई खेतवाही करे। या जीजी, कल हियाँ तीन चार ठे तूरी के लइ गए रहन, अब इतना मीठी अमरूद राम जाने कि मुँहे लाग गए, त सोचन चली दो चार ठो और तूरी लाई। हाँ, हाँ, दखिनैया बड़वार तो देखाता है, ये कितना बड़ा बड़ा सुनहरा सुनहरा है। चल तूरी तो हमहू कहिए दो चार ठो दे दिया, हमहू लिहा जा। अच्छा, त तोहरा ही दोनों जनी भतार काटा लोग तूर तूरी हमारे अमृतवा लइके गई है। अब पता चला, अब पहिले तोहरे लोग का हम झोटियाई तब वही लागे जाए दियब। तूरा, तूरा पहिले अमृतवा तब बताई। ये ललका जीजी, हम तूरी बा तो तनके हरा ध्यान लगाई, केहू आवे ना। अब देखी कहूँ मोटको भैंसियो नहीं आई जाए। अरे मोटको भैंसियो नहीं, मने बड़की जीजी। अरे दादा, बड़ी साती दिमाग का ही, बड़ी साती दिमाग का मेहरारू है ई। ठीक बा, दखिनैया त तूरी, हमें हर बार ताकी। उफ, उफ, टूटत ही नहीं, इतना मोट के बा एकर जरिया। अरे जीजी, कलिया तूर के लइगन त बड़े आराम से टूटी गरा, आज जान पर जैसे कि ये में डबल जडाड़ होई गवा। आ जीजी, तनका तू जंगरा लगाओ तो। तूरा, तूरा। का ललका जीजी, जवन हम सुनन तू हुआ सुनी हो का? का सुने दखिनैया, हम तो नहीं सुनन। अरे जीजी, हमें बड़की जीजी कहूँ से आवाज ही आवा है। मैं तू है जौने मनई नाव लेती मोट भैंस के। अरे वह काव कहे पे मोटका नाव। एक दाई ढकेला जाई हम ले आए ना घुमड़ैया कहीं है। अरे जीजी, तू अबहीं नाई जानती मोटका जीजी का, हाँ? चढ़ जाइए ना ऊपर, तो उठी ना पइबो। तो हमहू चढ़ जाता, उठ ना पाई हवे। चुपाई मार तूरा, नहीं शैतान के नाम लेबो तो शैतान हाजिर हो जाए। हाँ, हाँ, तूरा, तूरा। अरे मोरी मैया रे, जौने के डर रहा वह भाई। ये बड़की जीजी ऊपरा बैठी है। अरे बड़की जीजी, तू ऊपरा का करत ही बैठ? अब का करी बहिनी, अनाप शनाप। अनाप बोली दिहन, मोटकी सुनी लिहे होई। अब समझ में आवा हमार अमरुतवा कैसे तूरी जात बा। तोहरे ही दोनों जनी आया तूर तूर लइ ले जात रहिउ हैं। ये हरियो खाली, वह हरियो खाली। अउ का नाम है, चोराए चोराए लइके जाती हो, पर सही जो तू खाए आवत रहे साथे मइहाँ, हैं? भतार काटो लोग उतरे जो बताई थे तोहरे दोनों जनी का। आ तू ललका भतार काटो, तुहैं तो छोड़ब नहीं आता है, जुल्फिए उखारब हम। हमरे आदमी के फंसाई लिहू, हमरे मर्दे के फंसाई लिहू है तू। आए तार सच्चैया कुल जान गए नहीं, आज हमें अमृतो पेड़वा बैठ के। का भगवान हम यह कुल देखइबे रहे तबे हम आए हैं अमृतो पेड़वा बैठ के। अरे ललका जीजी, काव कहा दिया मोटकी जीजी? कवन सच्चैया जानी गई हो? अरे बाप रे बाप, यहीं आए रहन तब ना बनवारी से मिले। अरे बाप, ई तब तो मोटकी हमें देख ली, सब तो हमें छोड़ी ना मोटकी, बाप रे बाप, अब का करी? अरे पता नहीं कौन सच्चाई जानी गई है बड़की जीजी, हम नहीं जानी दखिनहा। अब बताओ, अब बताओ जुल्फा, हा गोरहर का, बहुत दूसरे मर्द के फंसावा में अच्छा लागत है, आपन मर्द बेकार लागत है, भिन खावन लागत है, चोरी करो, सीना जोरी करो, मर्दो पटाओ, हैं? अमरुतो चोरा चोरा दोनों जनी खाई, रुक जा, तो तोरा जुल्फिया उखारी जो दखिनहा। अरे बड़की जीजी, छोड़ दे बड़की जीजी, हम कुछ नहीं कहने, हमें दखिनहिया बुलाए लाइस कही, चलो अमरूद तूरा जाए, हम नहीं कुछ कहने बड़की जीजी। छोड़ दिया तू है, तोरे दोनों जनी छोड़ दिया। अरे या तो अमरुतवे खाली तूरी, तू तो दुई दो कांड की हूँ, दोनों जनी का आज छोड़ब नहीं। अब बता, उठा उठा झुलपिया ना घुमड़ैया खवाई, हमें ना घुमड़ैया खवावत रही हूँ, हमें मटको भैंसिया कही हूँ, हाँ? तोरे सबके इतना हिम्मत होई गया है। अरे जीजी, हमें छोड़ दे जीजी, राम जाने जीजी, हम ऐसा घूमत घूमत चली आए, तोहार अमरुतवा देख कर लाली चला लगी जीजी, को खाए नहीं, और जब खाए नहीं जीजी तब ना मारा जीजी, छोड़ दे, राम जाने, अब ऐसा गलती नहीं हुई। छोड़ब त नाई दोनों जनी के, आज बिना मारे छोड़ब नाई, आदत छूट जाई, आदत छूट जाई, ना छोड़ दिया त फिर मन पर का पाके आईबो। अरे जीजी, राम जाने जीजी, छोड़ दियो, हमरे घर वाले हेरते वही कहूँ पकड़ पइहे तो बहुत मरिहे हम।